मम्मी, हमरे सब चली आयन। अरे जा भौजी, ऐसे जिन कहा, गए रहन चटकीला भौजी खिया दशहरी आम खाए। अच्छा, तो चटकीला बहिनी अकेले अकेले तुम्हें बुलाए लिया थी आम खवावे ताई, हमरे सबका नाय पूछतिन कही है। अरे जीजी, हमरे ढनगुआ पापा मंडिया से लाए रहे 5 किलो आम ना दशहरिया, तो उहे बुलाए रहे, हम कहेन आवा गुठला बहिनी, तुहू खाइ लिया दुइ चार ठू। का हो चटकीला जीजी, काहे खड़ी होई गयू? नचैया हयू का? हाँ जीजी, हम कहेन तोहरे सब जनी गावत हिया तो लावा हम नचबै करी। हाँ हाँ, नाचा नाचा चटकीला जीजी, नचबू तो और नीक लगबू। हम तो कही भौजी ओजी झलुआ झूले गई, चली हमहू तीन चिक कजरी खेली आई। अरे हे जीजी, गुठला बहिनी कजरी खेलइया है, तंची गाय ना दे तू इनके वाली गौनैया। हाँ जीजी, गावा गावा बे, मजा आई जाए। कैसे खेलै जाबू हो, कैसे खेलै जाबू सावन मा कजरिया, बदरिया घेरे आवै ननदी। अच्छा हो, कैसे खेलै जाबू सावन मा कजरिया, बदरिया घेरे आवै ननदी। रहिया चलेलू अकेली, तोहरे संग ना सहेली। तू तो चलेलू अकेली, तोहरे संग ना सहेली। गुंडई रोक लइहैं हो, गुंडई रोक लइहैं तोहरी डगरिया, कजरिया कैसे खेलबू ननदी। हो गुंडई रोक लइहैं तोहरी डगरिया, कजरिया कैसे खेलबू ननदी। हे भौजी बोलिउ ऐसी बोली, हमरे लाग करजवा गोली। गुंडई रोकिहैं कैसे, हो गुंडई रोकिहैं कैसे हमारी डगरिया, कजरिया खेलै जाबै भौजी। भौजी बोलिउ ऐसी बोली, हमरे लाग करजवा गोली। गुंडई रोकिहैं कैसे, हो गुंडई रोकिहैं कैसे हमारी डगरिया, कजरिया खेलै जाबै भौजी। केतनै काला पानी गइले, केतनै फांसी के फंदा चढ़ले, हो केतनै पीसत बाटे, हो केतनै पीसत बाटे जेल मा चकरिया, बदरिया नाही घेरे भौजी। हो केतनै काला पानी गइले, केतनै फांसी के फंदा चढ़ले, हो केतनै पीसत बाटे, हो केतनै पीसत बाटे जेल मा चकरिया, बदरिया नाही घेरे भौजी। हो कैसे खेलै जाबू सावन मा कजरिया, बदरिया घेरे आवै ननदी। चली रहीन हमका चिढ़ावे, हार गई ना? अरे बहिनी, ननद से तो दुनिया हारी बा, हमरे सब कौने खेते का मुरई हुई। का बहिनी, सही कहन ना? तो भैया बहिनी लोग, ई तरह मजाक मस्ती। और चलो, अब वीडियो में आगे बढ़ा जाए। तो आज हमरे सब इकट्ठा भई अपने प्यारे प्यारे दर्शक भैया बहिनी लोगन के प्यारा प्यारा सा कमेंट पढ़े के ताईं। तो चला हो ललका दखिनहा बहिनी, अपने अपने काम में लाग जा और शुरू करा पढ़े के प्यारा प्यारा कमेंट अपने प्यारे प्यारे दर्शक भैया बहिनी लोगन के। बड़की जीजी, आज पहला कमेंट हम पढ़त है जौन उ आए बा दिल्ली से कुणाल भैया के। और कुणाल भैया लिखे हैं, सुपर से ऊपर वीडियो। हाँ, अपने सबही दर्शक भैया बहिनी लोगन से हम बतावत हई कि आज चैनल पर बहुते मजेदार वीडियो गा बा, तो आप सब जरूर देखत जइहें, जरूर से जरूर देखत जइहें और वीडियो का आनंद लेत जइहें। वीडियो थोड़ा लेट गा बा, यही से शायद आप सब वीडियो देख ना पाए हैं, तो एक बार फिर से यूट्यूब पे आंचल कार्टून कॉमेडी चैनल सर्च करके वीडियो जरूर देखत जाए। आज के वीडियो बहुते मजेदार बा। तो चला वीडियो में आगे बढ़ी और देखी अगला कमेंट के का आए बा। अगला कमेंट आए बा मारूफ अहमद भाईजान के। कमेंट में लिखे हैं, बहुत सुंदर वीडियो। हाँ, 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 हाँ। बहुत नीक लागत है भैया, आप सब इतना ढेर सारा प्यार दुलार हमरे चैनल का दियत है, तो ऐसे ही अपन प्यार बनाए रहे भैया। रोज वीडियो देखा और दुइ चार छह 10 जने लगे शेयर कर दिया जा, ताकि वनहु सब देखें और वनहु सब वीडियो का आनंद लिए। तो अगला कमेंट आएगा बा जीजी सभी भैया का, लिखे हैं नाइस स्टोरी। तो सभी भैया जी का तहे दिल से हमरे चैनल में स्वागत है और बहुत बहुत धन्यवाद प्यार भरा कमेंट लिखे का। नेक्स्ट कमेंट आए बा जीजी पूजा चौधरी बहिनी के, कमेंट लिखे हैं वेरी वेरी नाइस वीडियो। तो पूजा बहिनी का तहे दिल से बहुत बहुत धन्यवाद, चैनल का वीडियो देखे का है और प्यारा सा कमेंट लिखे का है। तो बहिनी अपन प्यार दुलार ऐसे बनाए रहियो, वीडियो देखियो, अपने दुइ चार छह 10 जनी बहिनी दीदी के लगे शेयर कर दियो। हाँ, तौने वनहु सब देखे और मोटका जीजी कॉमेडी का आनंद लिए। अगला कमेंट आएगा बा जीजी विष्णु प्रिया बहिनी के, लिखे हैं वेरी नाइस। तो विष्णु प्रिया बहिनी, बहुत बहुत धन्यवाद प्यारा सा कमेंट लिखे का है। बहिनी ऐसे रोज वीडियो देखियो और प्यारा सा कमेंट जरूर लिखियो। अगला कमेंट आएगा बा जीजी आदित्य यादव भैया का, लिखे हैं सुपर। आदित्य यादव भैया, तहे दिल से बहुत बहुत धन्यवाद आपका, हमरे चैनल का वीडियो देखे के ताईं और प्यारा सा कमेंट लिखे के ताईं। जिज्जी, नेक्स्ट कमेंट आए बा दीपिका भाभी जी के, और बहुते प्यारा कमेंट लिखे हैं। हाँ, तो ई कमेंट लिखे हैं दीपिका बहिनी कुंभ मेला वाले वीडियो का है। हाँ, लिखे हैं, गाड़ी उल्टी दिशा में जा रही है। अरे बहिनी, मेला देखे जाए के बा, गड़िया उल्टी चले चाहे सीधी चले, मेलवा देखे से मतलब बा, हाँ नहीं तो। का करा जाए बहिनी, गलती मनइन से हुआ थे, थोड़ बहुत मिस्टेक होइ जात है। हाँ, वैसे बहिनी, सुझाव भरा है आपका कमेंट, हमका बहुत नीक लाग। ऐसे ही वीडियो देखियो, मन लगाए के, मन लगाए के कमेंट लिखियो। हाँ, अगला कमेंट आएगा बा जिज्जी दिल्ली से अंजलि बहिनी के, लिखी है, "वेरी नाइस वीडियो सिस्टर, मैं दिल्ली से हूँ।" तो दिल्ली वाली हमरे अंजलि बहिनी के बहुत बहुत स्वागत बा हमरे चैनल में। बहिनी, दिल्ली में तो बड़ी गर्मी हुआ हुए, जब गाँव में बहिनी फूंक दे हैं भगवान, बर जात बिया देहिया वहिया, तो दिल्ली में तो बहिनी ज्यादा पेड़ो पालो नाई ना। समझ सकी थी बहिनी, गर्मी में तिनची पानी वानी ढेर ढेर पिए जायु। हाँ, तबने तापमान बना रहे शरीर के। ठीक कहू जीजी, यह गर्मी से बचाव करब बहुत जरूरी बा। तो सबही दर्शक भैया बहिनी, जितना ज्यादा होइ सके खूब धकाधक पानी पियत जाया। हाँ, आ यह देखा जीजी, आइ गवा अपने प्रीति वर्मा बहिनी जी का कमेंट, ए सहाय वही से लहाय। ई पहले भाग के ऊपर कमेंट लिखे हैं। तो बहिनी जी कमेंट में का लिखे हैं, आप सब सुनत जाए। जो जितना सहता है उसी को उतना ही परेशान करते हैं लोग। हाँ, बात सही बा कि नाहीं सही बा बहिनी, तनी बतावत जाए कमेंट में। तो प्रीति वर्मा बहिनी, बहुत बहुत धन्यवाद, बहुत प्यारा सा कमेंट लिखियो। तो ऐसे ही अपन प्यार दुलार बनाए रहू बहिनी, आपे सब तो हमरे चैनलवा के आन बान और शान हैं। जितना भी दर्शक भैया बहिनी लोग हमरे चैनल से जुड़ा है, हमरे चैनल के वीडियो देखत है और अपन प्यारा सा कमेंट लिखत है, सब हमरे चैनल के आन बान शान है। अगला कमेंट आएगा बा जीजी वंदना विश्वकर्मा बहिनी का, और प्यारा सा कमेंट लिखे हैं। कमेंट में का लिखे हैं, आप सब सुने। ऐसा नहीं करना चाहिए आपको दोनों भाइयों के साथ। बहुत अच्छा भाई है आपका बड़की जिज्जी। ए बहिनी, गांव समाज में देखी थी, कुछ बहिन ऐसन हुआ थी ना कि अगर कौनो भाई जबर रहे, कौनो भाई थोड़ा गरीब है, तो वहू में भेदभाव करे लागा थी। तो यह कुल देख के बहिनी हम कॉमेडी वीडियो बनाई थी। बहिनी, भाई अमीर हुए और चाहे हुए गरीब, बहिन का प्रेम दोनों के साथे बराबर हुए के चाही। वंदना बहिनी, बहुत बहुत धन्यवाद, तहे दिल से आपका प्यारा सा कमेंट लिखे। नेक्स्ट कमेंट जीजी पूजा पांडे बहिनी का लिखे हैं, लेकिन लास्ट में मोटका जीजी और ललका जीजी को मुंह क्यों बना है? अरे वंदना बहिनी, इनके दोनों जनी फोटो खिंचावती रही, और जैसे फोटो ये खींचे तैसे मुंह बानी गा। अब बहिनी, ओमा हमार कौनो गलती बा? खैर बहिनी, कमेंट आपका बड़ा नीक लागे। ये ऐसे प्यारा प्यारा कमेंट लिखा करा। और जीजी, एक कमेंट आए रहा पायल सिंह बहिनी के, हंसी वाला इमेज लगाए हैं। पायल बहिनी का बहुत बहुत धन्यवाद। एक कमेंट आए रहा राजकुमार भैया के, हाय लिखे हैं, दिल वाला इमेज भेजे हैं। और हाँ, ऐसे मुँह बाय लिहे हैं जीजी। राजकुमार भैया का बहुत बहुत धन्यवाद, हमरे चैनल का वीडियो देखे के ताईं। तो भैया, ऐसे वीडियो देखा और प्यारा सा कमेंट जरूर लिखे। अगला कमेंट आएगा बा जीजी मीनू देवी बहिनी के। अब मीनू देवी बहिनी कौनो वीडियो अपने सबका मिस नाय करती, रोज वीडियो देखा थी। अब वीडियो देखते भर में तुरंत कमेंट लिखा थी। अरे हमार मीनू देवी बहिनी, बहुत मोह लागत बहिनी तोहरे सबके। अब जैसे आप सबका कमेंटवा देखी थी वैसे जियरा हरियर होइ जात है। और कमेंट में लिखे हैं कि बहुत सही किया आपने मोटका जीजी, कसम से बहुत मजा आया वीडियो देखकर। बहुत बहुत धन्यवाद मीनू बहिनी। हमरे सब तो यह चाही थी कि ऐसन वीडियो बनाई कि आप सब हंसत हंसत लोटपोट होइ जा। तो बहिनी, ऐसे अपन प्यार दुलार बनाए रहियो, ऐसे रोज वीडियो देखियो और ऐसे प्यारा सा कमेंट जरूर लिखियो। अगला कमेंट आएगा बा जीजी किशन कुमार भैया के। बहुत ही प्यारा कमेंट लिखे हैं किशन कुमार भैया जी। अरे बतावा ललका बहिनी, का लिखे हैं कमेंटवा में हमरे किशन कुमार भैया? लिखे हैं जीजी, ये स्टोरी मेरे दिल को छू ली। अरे वाह बहिनी, अब कौने वीडियो के बारे में लिखे हैं भैया? ई लिखे हैं कमेंट, बूढ़ा का धोखा दई के मोटका दखिनहा होइ गई फरार। अच्छा, तो भैया बहिनी लोग जे जे नई वीडियो देखे होया, तो चैनल पर जाके देख लिया जाया, बहुत मजेदार वीडियो बाय। हमरे किशन कुमार भैया जी का बहुत बहुत धन्यवाद। अगला कमेंट आएगा बा जीजी हमरे सीमा पांडे बहिनी के। और बहिनी जी लिखे हैं कमेंट में का, किसी के कहने से अपने घर में कभी गलत नहीं करना चाहिए। राइट, एकदम राइट बात कहू सीमा बहिनी। यह कहा बा ना बहिनी कि दूसरे घर में धुआं देख के अपने घर फूंक ना लिए के चाही। हाँ, सोच समझ के काम करे के चाही। और ये जीजी, बहुत बहुत मेहरारू हुआ थी ना, देखा दाखी बहुत करा थी, दूसरे के नकल बहुत उतारा थी गौवा में। हम तो कही थी बहिनी, जवन अपने लगे रहे सुविधा साधन, वही में गुजर बसर करे के चाही। केहू के देख के बहिनी झूठे ना खपड़ी फोरे के चाही। हाँ, कौनो जरूरी नाहीं ना जीजी कि जेकरे लगे ढेर धन संपत्ति रहे, ना ज्यादा सुख सुविधा रहे, तबे ओका सुकून मिले। थोड़ा सुख सुविधा मा मनई सुकून से रह सकत है, खुशी से रह सकत है जीजी। और का बहिनी, जैसे कहा बा कि मन के हारे हार है, मन के जीते जीत। त बहिनी, थोड़ा सुविधा साधन मा जे संतुष्ट बा, वह जान लिया खुश बाय। जीजी, एक कमेंट आए गा बा क्वीन लव आईडी से, और कमेंट में लिखे हैं, "बहुत अच्छा वीडियो जीजी लोग।" अरे भैया जी, बहिनी जी, जे केउ हुआ, बहुत नीक लागा आपका कमेंट। तो तनी वीडियो आप सब देखत जाएं और वीडियो का शेयर भी करत जाएं। बहुत मेहनत से हमरे सब वीडियो बनाई थी आप सबकी ताईं। अगर आप सब वीडियो ज्यादा से ज्यादा ना देखतीन तो बहुत कष्ट हुआ था, बहुत तकलीफ हुआ था। तो हमरे चैनल के जितना सब्सक्राइबर भैया बहिनी लोग हैं और जितना हमरे दर्शक भैया बहिनी लोग हैं, सबसे हमार विनती बा कि आप सब जने ज्यादा से ज्यादा हमरे चैनलवा के वीडियो शेयर करत जाएं, ताकि ज्यादा से ज्यादा मनई देखें वीडियो। तो हमरे सबही भैया बहिनी लोग अगर दुइयो तीन वीडियो पाँच छह मनई के लगे शेयर कर दइहैं तो हमें बड़ा नीक लागे। तो अगला कमेंट आए गा बा जीजी संजू राजा विकास भैया का, लिखी हैं सुपरब वीडियो। तो संजू राजा भैया जी का बहुत बहुत धन्यवाद प्यारा सा कमेंट लिखे के ताईं। अगला कमेंट आए गा बा जीजी शोभा तिवारी बहिनी के, हंसी वाला इमेज लगाए हैं। शोभा चौधरी बहिनी का बहुत बहुत धन्यवाद प्यारा सा कमेंट लिखे के ताईं। अगला कमेंट आए गा बा जीजी रतन निषाद भैया का, हंसी वाला इमेज लगाए हैं। तो रतन निषाद भैया का आंचल कार्टून कॉमेडी के सबही कैरेक्टर की तरफ से बहुत बहुत धन्यवाद। अब अगला कमेंट आए गा बा जीजी जिला अयोध्या से पूर्णिमा बहिनी का। तो पूर्णिमा बहिनी का बहुत बहुत धन्यवाद तहे दिल से। नेक्स्ट कमेंट आए गा बा जीजी रुद्र पांडे भैया का, लिखे हैं बहुत अच्छा वीडियो। तो रुद्र पांडे भैया जहाँ कहूँ हुआ वीडियो देख लिहा, देखा आपका नाम कमेंट में लै लिए है, फिर ना कहा कि जीजी हमार नाम ना लिहिन। हाँ। का रे हे मोटकी पतोहिया, इहे सबका नाम सुनावे के हमका बलाए रहे, बैठे बैठे हमार टेंगरी पिराए लाग। गौनई वौनई गौती तब नीक लागत। ए जीजी, अका तू बढ़िया कहरवा वहरवा सुनाई दे तू बूढ़ा का, खुश तो होइ जाती बूढ़ा। देखत हऊ बहिनी, इतना इम्पोर्टेंट काम करत हई, अब बूढ़ा के गौनई सुनवासी लागी बा। अरे जीजी, पक्का कुआवा भई हई, पता ना कई दिन जिए कई दिन नहीं, कम से कम कहत हईन गाय दिया, उनके शौकिया पूरी कई दिया। बूढ़ा? अरे बहिनी, बूढ़ा इतना जल्दी ना मरिहैं। हाँ, अबहीं वह जीहैं 10-20 साल। हम तो चाही थी बहिनी, अबहीं जल्दी मरबो न करें। हाँ, नहीं तो बहिनी, देखा तू 24 घंटा हमें टहलिए रहत है, हरदम खेतन में बीतत हमार पूरा दिन रात। कुछ ना करती बहिनी, तो कम से कम खटिया बिछाए बैठी रहत हिन दुआरे मोहारे, कुकुर बिलार त हाँकत हिन। फिर बतलाई लागी मोटकी, काहे ना कजरिया वजरिया गौती? देखा तो बहिनी, लागत बा जैसे सोहर गावत ताईं बलाए है बूढ़ा का, मार गौनैया गौनैया किहे है। अरे गाय दिया तू जीजी, और ना मस्त चुटकुल्ला वाला कहरवा गावा। ललका बहिनी तू ही गाय दिया, हमरे मस्त फस्त वाला ना आवत है, नहीं तो जवन आवत तवन कहा गाय दी भले। ससुरे से नैहर ना जाबै, बलम 100 नंबर बोलौबै। अबहीं बढ़िया गौनई गाइस मोटकी। ससुरे से नैहर ना जाबै, बलम 100 नंबर बोलौबै। माई तोहर पिया रोज गरियावै। कइ दिहिस हमार बुराई शुरू। अरे माई तोहर हम रोज गरियावै, माई तोहर पिया रोज गरियावै, वनहू का जेल भेजवउबै, बलम 100 नंबर बोलउबै। अरे वनहू का जेल भेजवउबै, बलम 100 नंबर बोलउबै। जरा ना अम्मा, खाली गौनैया गावत हई, हम ना बोलाउब 100 नंबर। आग लागे फुमका परे जाए बहिनी, हमार बूढ़ा डेराई गई, अब ना गाउब। हे दखिनहा बहिनी, आगे बढ़ा, अब देखा अगला कमेंट के का आए बा। अगला कमेंट आए बा जीजी मुंबई से अनीता सिंह बहिनी का। और कमेंट में लिखे हैं नाइस वीडियो। बम्बई वाली अनीता सिंह बहिनी का बहुत बहुत स्वागत है और बहुत बहुत धन्यवाद प्यार भरा कमेंट लिखे के ताईं। इतनी दूर से हमार वीडियो देखत है बहिनी, बहुत अच्छा लाग। ऐसे ही रोज देखी वीडियो और रोज एक कमेंट जरूर लिखा किहो। अगला कमेंट आए गा बा जीजी जिला अयोध्या से विशाल वर्मा भैया और मनीषा वर्मा बहिनी का। मनीषा वर्मा बहिनी और विशाल वर्मा भैया दोनों जने का तहे दिल से बहुत बहुत धन्यवाद, हमरे चैनल का रोजाना वीडियो देखे ताईं और प्यारा सा कमेंट लिखे ताईं। और अगला कमेंट आए गा बा जीजी कोमल रावत बहिनी का, बहुत प्यारा कमेंट लिखे हैं। आहा, रुक जा ललका बहिनी, अब आगे हमें बोले दिया। तो कोमल रावत बहिनी जी बहुत प्यारा कमेंट लिखे हैं, और इनका कमेंट बहिनी हम आप सबका बताउब ना, इनका कमेंट बहिनी आप सबका वीडियो के माध्यम से देखाउब। तो कोमल रावत बहिनी बहुत बहुत धन्यवाद आपका, इतना सुझाव भरा प्यारा सा कमेंट लिखे के ताईं, और जवन सुझाव आप देहे हैं बहिनी, वो जरूर हम पूरा करब। तो कोमल बहिनी, जल्दिए आपकी ताई आपका मनपसंद वीडियो जरूर आइ जाए चैनल पे। एक कमेंट आएगा बा दीदी शबनम बानो बहिनी के, लिखे हैं नाइस वीडियो। अरे दखिनहा बहिनी, शबनम बानो का नाव लिहू बहिनी, तो हमका हमरे सहेली का याद आइ गए। वनही के नाय बहिनी, जतना हमरे साथे पढ़े वाली सहेली रही, सबके हमरे बड़ी याद आवत है। लेकिन बहिनी, यक्कौ जनी कहियो भेंटाबो नाय करतीन। अब बहिनी, जौने समय में हमरे सब 10 12 में रहन, वही समय पे ना ई दहिजरक पूत मोबाइलियो नाय चलत रहा। अगर मोबाइलियो चलत होत बहिनी ना, तो सबके नंबर हम नोट कई के धइले होई, तो सबके लगे फोन टनटनाए रहित, कहाँ के बा, कौने हाल में बा। लेकिन का बताई बहिनी, कुछ सहेली तो 10 में छूट गई रही, कुछ जनी 12 तक रही, ओकरे बाद छूट गई, और कुछ जनी बहिनी बीए तक साथे रही, ओकरे बाद छूट गई। तो का बताई हो बहिनी, बियहवा होते तो सब छूट गई, गौवा वाली और स्कूलवा वाली, कॉलेजवा वाली। चुप रहा दीदी, दुखी ना हुआ, तोहरे नाय हमारा तो कुल सहेलिये छूट गई। बतावा बहिनी, यह विज्ञानवा जौन अब आगे बढ़ा बा, यह और पहिले ना आगे बढ़ गया हुआ, तो हमरे सब अपने अपने सहेली नंबर संबर धरे रहित, बतलाई लीत। अब के का कहाँ हेरे जाए, कैसे पता करे के कहाँ बाय? देख लिया हमरे दीदी के सहेली लोग, हमार दीदी आप सबका बहुत याद करत हैं। अगर केहू जने हमरे दीदी के पहचानत हुआ, इनके क्लास में पढ़े वाली, तो जरूर हमरे दीदी से संपर्क करत जाया। काहे दीदी आप सबका बहुत मोहात हिन, बहुत याद करत हिन। अगर बहिनी एक्कौ जनी मिल जाती ना, तो हमरे खुशी के ठिकाना ना रहत। और एक कमेंट आए रहा दीदी राम गणेश चौहान भैया जी के, लिखे हैं वेरी नाइस वीडियो। राम गणेश चौहान भैया जी, बहुत बहुत स्वागत, बहुत बहुत धन्यवाद आपके। और एक कमेंट आए रहा दीदी रेनू श्रीवास्तव बहिनी के, लिखे हैं वेरी वेरी नाइस वीडियो। रेनू बहिनी का बहुत बहुत धन्यवाद। और एक कमेंट आए रहा दीदी खुशबू बहिनी का, लिखे हैं गुड मोटका दीदी। खुशबू बहिनी का बहुत बहुत धन्यवाद। और अगला कमेंट आए रहा दीदी संगीता रानी बहिनी का, लिखे हैं very nice video and funny भी। बहुत नीक लाग बहिनी आपका कमेंट, वीडियो में ऐसे रोज देखियो और प्यार भरा कमेंट जरूर लिखियो। अगला कमेंट बा दीदी गौतम शिवा भैया जी का, लिखे हैं बहुत सुंदर वीडियो। तो गौतम शिवा भैया जी, बहुत बहुत धन्यवाद आपका। और दीदी एक कमेंट आए रहा पप्पू राय भैया जी का, लिखे हैं बहुत मस्त वीडियो है। और यह वीडियो पे लिखे हैं जौने के नाम बा, टाइटल रहा जिज्जी किही अपने तुतलाहे बेटवा के बियाह। हाँ तो भैया बहिनी लोग, जे जे ई वीडियो ना देखे हुए, जाए के चैनल पर सर्च करके देख लिया जाए, बहुत मजेदार वीडियो बा। अगला कमेंट आएगा बा दीदी अलका उर्मिला बहिनी जी के, लिखे हैं नाइस वीडियो। हमरे अलका बहिनी और हमरे उर्मिला बहिनी के बहुत बहुत स्वागत बा हमरे चैनल में, बहुत बहुत धन्यवाद प्यारा सा कमेंट लिखे का। पूनम मौर्य बहिनी बहुत प्यारा कमेंट लिखे हैं दीदी, लिखे हैं बहुत बढ़िया। तो पूनम बहिनी का बहुत बहुत धन्यवाद। और नेक्स्ट कमेंट जौन आए बा दीदी, ओका लिखे हैं पुष्पा कश्यप बहिनी। और कमेंट में का लिखे हैं, सुना, मेरी बड़ी बहन को लड़का हुआ है, बहन का नाम सुमन है, लड़के का नाम आदि, जरा जरा दीदी मिस्टेक होइ गवा। हाँ, तो लड़का के नाम बा आद्विक। तो कहे के मतलब दीदी, एक ठो सोहरवा सुनाई दिया। अच्छा दखिनहा बहिनी, देखा और के के कमेंट बा, तिनची पढ़ ली, ओकरे बाद अब हम सोहरवा सुनाई दिए। बस बहिनी, 2-3 मिनट के बाद इंतजार करी, आपका सोहर सुनाउब। हाँ, पुष्पा कश्यप बहिनी रिसियायु ना, अब्बे 2-3 मिनट के बाद ना हम आपका सोहर सुनावत है। अलीना बहिनी का प्यारा सा कमेंट आए रहा दीदी, लिखे रहिन वेरी नाइस दीदी। बहुत बहुत धन्यवाद बहिनी, बहुत नीक लाग आपका कमेंट। खुशबू बहिनी का प्यारा सा कमेंट आए रहा दीदी, लिखे हैं होनी को कोई नहीं टाल सकता। बिल्कुल सही कहू बहिनी, जवन होवैया रहत तवन होई के रहत है। अब मनई सोचे कुछ होबे नाई करत। अब तुमका हम एग्जांपल बताई दियत है बहिनी। एक दिन बहिनी हम उर्दी भियन, अब भिये के रात भर ओका फैला दियन छत पे झुराए का। हम कहन झुराए जाए, इतना तेज घाम होते रहा। हम कहन बहिनी एक दिन में झुराए जाए, संझा के एका दरी के अब बढ़िया मस्त बड़ा छानब, अब दही मंगाउब, मस्त दही बड़ा खाब खूब जम के। तवन बहिनी, भगवान जवन मेर पानी बरसाइन कि कुल उर्दी उर्दी हमार बही गए। और दीदी देखा, विमलेश शुक्ला भैया का प्यारा सा कमेंट आए रहा। विमलेश भैया, बहुत बहुत धन्यवाद प्यारा सा कमेंट लिखे ताए। शिवम तिवारी भैया का बहुत प्यारा कमेंट आए रहा दीदी। शिवम तिवारी भैया, बहुत बहुत धन्यवाद आपका। अगला कमेंट आए रहा दीदी कल्पना सिंह बहिनी का। तो कल्पना बहिनी, बहुत बहुत धन्यवाद हमरे चैनल का वीडियो देखे ताए, प्यारा सा कमेंट लिखे ताए। अगला कमेंट आएगा बा दीदी निशा गुप्ता बहिनी का। और एक कमेंट आएगा बा दीदी गरिमा श्रीवास्तव बहिनी का, कहे आए एसी की बहुत बहुत बधाई दीदी। बहुत बहुत धन्यवाद बहिनी। अगला कमेंट आएगा बा दीदी राम दरस चौहान भैया के, लिखे हैं मत रोवा हो बड़की दीदी। पनौती पतोहिया भाग 2। हम जान गए भैया यही वीडियो पे लिखे आया। सही कही थी, आप सबका यह प्यार दुलार देख के ना तो एकदम जियरा गदगद हो जात। पिंटू मौर्य, अगला कमेंट लिखे हैं पिंटू मौर्य भैया, लिखे हैं जो होना है वो होकर रहता है। हाँ भैया, होई के तो रहबे करत है, तो बात सही हुए, लेकिन अपने करम करे से पीछे ना हटे के चाही। करम करत रहे, जौन हुए तौन देखा जाए। अगला कमेंट आएगा बा जीजी विवेक कुमार भैया का, और लिखे हैं कमेंट में, हा हा हा। ए, जा दखिनहा बहिनी, तू तो जौनी मेर पढ़िउ कि हमरे हँसी आइ गए। भैया जी, बहुत नीक लागा आपका कमेंट, ऐसे आपका हँसी बरकरार रहे। और जितना भी हमारे दर्शक भैया बहिनी हैं, हम तो भगवान से यह मनाई थी कि आप सब जने हमेशा खुश रहा, हमेशा हिहियात रहा। हाँ, दीपक राज भैया का प्यारा सा कमेंट आए रहा, देखा अपने वाइफ के फोटो लगाए हैं, बहुत सुंदर दुलहिन है भैया दीपक राज भैया आपके। अब बहिनी खूब वीडियो देखा करा हमार मोबाइल लेके अपने हस्बैंड के, हाँ, अब प्यारा सा कमेंट लिखा करा। दीपक राज के धर्म पत्नी जी से हम कहत है। हिमांशु भैया का प्यारा सा कमेंट आए रहा जीजी, माही लिखे हैं, माही। हिमांशु भैया का तहे दिल से बहुत बहुत धन्यवाद। आराधना यादव, तो आराधना यादव बहिनी का अगला कमेंट आए बा। आराधना यादव बहिनी का तहे दिल से बहुत बहुत धन्यवाद। अब दखिनहा बहिनी तिनची जल्दी जल्दी कइ लिया, अब टाइम कुछ हुअत बा ज्यादा। देखा जीजी, आइ गए राम सुगम भैया। तो अगला कमेंट राम सुगम भैया का लिखे हैं, बहुत अच्छा कॉमेडी बनाया है आपने। बहुत नीक लाग राम सुगम भैया आपका कमेंट, ऐसे ही अपन प्यार दुलार बनाए रहे और नीक नीक कमेंट लिखा करे। अब हाँ भैया बहिनी लोग, मने राम सुगम भैया बम्बई से कमाए के घरे आए हैं, तब भैया चुप्पे चुप्पे मिठाइया अकेले ना खाई लिया। हाँ, नमकीन बिस्कुट जौन कुछ लाए हुआ, तनी हमरे दर्शकों भैया बहिनी खवाए दिया। हाँ, लास्ट कमेंट गरिमा सिंह बहिनी के साथे। और बहिनी जी लिखी हैं, गर्मी तो बहुत है मोटका जी। हमरे सबका बैठे जगह है देख के बहिनी जानी जा कि गर्मी बहुत बा। हाँ, यही मारत खेतवा में आके बैठी है बहिनी। जितना भी भैया बहिनी लोग हमरे चैनल पे कमेंट लिखे हैं, सबके कमेंट पढ़ के एकदम मन प्रसन्न होइगा, जियरा गदगद होइगा हमार। तो आप सब जने ऐसे ही अपन प्यार दुलार सपोर्ट बनाए रखत जाया। हाँ, और बड़की दीदी आप सबकी ताईं मजेदार मजेदार वीडियो लावत रही हैं। जी सोहरवा गाय दिहु तब जायु। सखी हो लागल सावन महीनवा, चला चली मथुरा नगरिया ना। सखी हो लागल सावन महीनवा, चला चली गोकुल नगरिया ना। वृंदावन और गोकुल द्वारे, जमुना जल बही जाए किनारे। वृंदावन और गोकुल द्वारे, जमुना जल बही जाए किनारे। जमुना जल बही जाए किनारे, जमुना जल बही जाए किनारे, रिम झिम बरसे सवनवा ना। जमुना जल बही जाए किनारे, जमुना जल बही जाए किनारे, रिम झिम बरसे सवनवा ना। सखी हो चला चली गोकुल नगरिया, रिम झिम बरसे बदरिया ना। सखी हो चला चली गोकुल नगरिया, रिम झिम बरसे बदरिया ना। तो सबई भैया बहिनी दीदी लोग इजाजत दिया, अब चलत है हमरे सब, फिर आवा जाए ऐसे ही मजेदार कॉमेडी वीडियो के साथे। तब तक आप सब खुश रहा, मस्त रहा और देखत रहा आंचल कार्टून कॉमेडी चैनल। जाते जाते सबही प्यारे प्यारे दर्शक भैया बहिनी लोगन से राम राम, जय श्री राम।